क बात जान ले बोड्डे। हाँ। अरे हेमू रे यार। तो ये बताए बा? हाँ, हमरे गाड़ी मा पेट्रोल नाहीं रहत, लेकिन माल रहत एनी टाइम। कवन माल गुरु? अरे वह। तब ठीक है। नमस्ते दीदी। नमस्ते भैया, कैसे चले? का बताई दीदी, तोहार गड़िया मांगे रहे ना, कल से पेपरवा है, हमार उहे गड़िया के चबिया दे दे, गड़िया लग जाई। ठीक बा, गड़िया ले ला, मगर अपने जीजो से गोड़ छुई ले, अपने जीजो का है। कहाँ पागल? का कहा? पागल, पागल। पागल ना होए, तहा जीजा है। हाँ, कहाँ हाँ जीजा? जीजा ना कहा, जीजा जी कहा उनका। जी, जी, जी कहाँ? जीजी का बा? ए भाई, ए साले साहब, यही है। ए, आ बाटे, तू बतावत नहीं है। नमस्ते जीजा। खुश रहा। का दई? हाँ। ओ पेपर दे जात बने, हम गड़िया दे दे उनका। का है बिना भैया, हम दे दी गाड़ी। पेपर दे जइहें। अरे पेपर का करे दे जइहें भाई? गाड़ी लइके जाब यार, पेपर दे। गाड़ी घोड़ा ना दे। कैसे ना देबे, देहे त हमरे बाबू रहे। तोरा बाबू देहे रहन, पैसा हमरे नाम के कटाबा है, और बोला। त पैसे कटाए ना, गाड़िया चाबिया दे दे यार, खिया ना जाए, पेट्रोल पूरा भरा दे। तू चिन्हत ना बाटे का, यानी प्रेमे है। हाँ, नहीं प्रेम है, जौन जयमाल में इतना बड़ा रहन नाटा है ना, जयमाल पे चढ़ा रहन है, तो सोफा के पीछे ग रहन, तो वह दम बड़ा बड़ा दिखात रहन है, ऐसे करे रहन बस। बस जीजा, बेइज्जती ना करा, बता देते, जब छोट के रहे, अब बड़ा हो गया, अब तो कोनो इज्जत करा। तो कौन इज्जती नहीं है, तो बैठा, ज्यादा भागा ना। भागत ना है। अच्छा, उनका गड़िया ना देवे तो चला हमका शॉपिंग कराए लाओ फिर। ए, एक काम करा साले साहब, गाड़ी ले जा कोनो। ना जीजा, हम गड़िया ना ले जाब, तो है जा दीदी के शॉपिंग कराए हो पहले तो। अरे यार, ले जाते हम कहा कहीं काहे के यार, ना। पेपर किस बात ये है? अरे नाही जीजा, कुछ हो जाए गाड़ी में तबो दिक्कत हो, चार बात बोलबे, हम इनके ऐसी बढ़िया जा शॉपिंग करा ले, हम दूसरे के मांग ले। अरे यार, तू हमारा सगा साला है कि यार गैर यार बात करता, ले जा यार। अरे यार जीजा। हम कहा थे जब उ ना ले जाए तो रहे दे, चल हमको शॉपिंग करा लावा। ना, शॉपिंग वॉपिंग ना जाब हम करावे, तो गाड़ी लेके चल साले साहब, चल। चलो ठीक है, जाते हैं जीजा। हाँ, गाड़ी ले ला, जा। दीदी कुछ बना लेता, वो खाए ली, भूख लागी है, कुछ खाए के ना निकले रहे ना। अरे यार, तोहका खाए पेट धोए रहत है यार, कम से कम घरे से खाए पी के निकले के चाही। ये देखत रहे तोहार दिल कितना बड़ा है, देखा खाए के ना पूछा था। यार, अगुआ सुनबई न भया, हम कहा तई घरे से खाए पी के निकले के चाही, ये बरे कि हमरे हियाँ बना रहत है एनी टाइम खाना यार। जब खाए पी के निकलब यार, तोहरे खिए जीजा का खाब हम? अरे यार, वही बात करे, छोट सार होई के यार, अब खाए रहबे तनिक खाबे, ना तो ढेर खाबे। का बा? अरे यार, हचक दे, दू ठे पिराए लग। अरे, इतना ना हचक दे, नहीं रोज हम हचका जाई थे। का है करता है? कुछ ना, कुछ ना, हमको बचपन के दिन याद आ गया अपना। कैसे? लोटा फेंक के मारे रहे, या देखा या। ए, वाह, तो है लोटे के बाद या, यहाँ तावा कराही मार होत। कौनो बात ना, ना झेल ले, ऊ जाते करके ले जाए। एक बात बतावा। हाँ। तू हमारे भाई के सामने बुराई करत रहे, हाँ? ना, बुराई ना करते, तोहार बड़ाई बतलात रहे। तो बड़ाई ना, हमार बुराई करत रहे, हाँ? अच्छा, जा काम करा, बहुत ज्यादा। उल्टा सीधा जब काम करबे तो कुटाई तो होबे करे, इहो जान ले। फालतू ना बोला, निकल यहीं से। भौजी, साड़ी वाड़ी ले ला। साड़ी तो, साड़ी हम ना लेब। काहे भी नहीं? वो हमरे हस्बैंड के तबीयत खराब बा ना। अच्छा, उनके तबीयत ये कैसे खराब हुई? उनके तबीयत ये खराब बा, कल उनके जन्मदिन रहा है। हाँ। तो लड्डू ज्यादा खा लेन का? नहीं, लड्डू ना खाएन ज्यादा। केक ज्यादा खा लेन। केक आई ना रहा कि तोका गिफ्ट में का चाही, का चाही, तो कहन अपन मनपसंद चीज दे द्या। का दिहू? तो हम उनके लिए आए गए दुकानी पे। हाँ। अपने मनपसंद दुकानी पे लिए आए गए हैं। मतलब जूता उता खरीदू? नहीं, जूता ना खरीदे हैं। तो का खरीदू? तो कहे साड़ी वाली दुकान पे लिए आए गए अपने मनपसंद दुकानी पे, अपने मनपसंद साड़ी खरीद के दे दीन उनका। तो सड़िया पहिनेन का, वही से बीमार हो गइन का? नहीं, सड़ियो ना पहिनेन। तो कैसे बीमार हो गइन भैया? उनके हार्ट अटैक आ गया है। काहे बिना? 5000 के साड़ी रही सर। तो सस्ती वाली ले ले घर ना हमसे। तो तू आई ना रहा, नहीं तो ये सड़िया खरीद के दे दीत, उनका गिफ्टो दे दीत, हमरे कामे आई जात। अच्छा, ये बतावा, का कर उनका तू सड़िया खरीद दू, का पहनिए थोड़ी होगा? तो यही बिना तो उनका गिफ्ट दे दिन, नाम हो गया कि तोका गिफ्ट दिन, काम हमरे आए जे सड़िया हम पहन ले। वैसे एक चीज है, भौजी बहुत होशियार है। के था कर? अरे जौन ये गिफ्टो 5000 के देबो भऊ, नामो भऊ, ऊपर से सड़ियो तोका मिल जी। हाँ, यही बिना तो उनका गिफ्टो दीनी हम। तो एका ले ले 2500 के बाद, देखा ना, वो बहुत तगड़ा लागा है। तो भाई हमरे पैसवा ना बा, दो चार दिन के उधारे दे द्या। ई हींग ना हो कि चैत के उधारे माघ में लीन जात है। हाँ, उ तो हमहू जानत है हींग ना होए, मगर अबे पैसवा बा ना। का बताई, फिर नंबर आपन दे दा हमका, हम तोका साड़ी दे दी। नंबर दे देब तो फोन करे लागे तो हमार हस्बैंड हमका तलाको दे देइहैं। वैसे बीमार है, उनका हार्ट अटैक भा है। हाँ, तो भले हो जाइए ना, हम दवाई कराउब तो। ना भाई, उधार नहीं देते हैं। तो रहा दे, हम साड़ियो ना। तेल उल भराए रहा करत, तू कंजूसी करत है। अरे रुकबे कहाँ है, हमू साथे चला जाता, पता नहीं हमूर जाए क्या है, हमूर जाए क्या है। तेल भरा दी, पता चला जौन चाट चिलानु। ए भैया, ए, यहाँ आवा। का बा? ओ भैया, हमका लोचन खिया जाए के रहन यार। लोचन? हाँ, लोचन। यार, का बताई यार, लोचन दो जने यहाँ। दो जने यहाँ? हाँ। वो असल में भैया उनका पक्का घर है। पक्का घर है? हाँ। यार, ये सीधा जाए, दाएं मुड़ जाए। दाएं? हाँ। अच्छा, चलो ठीक है भैया। और तू का कहत रहा, तेल भरावे क्या? हाँ। तेल भरा दे, जौन बाउंड चिलांडू है यहाँ, वो ले जाए, ले जाए ना, सब उड़ा देंगे तेलवा। कमो तोहरे करा भी। अरे कमवा करे से तो पगार लेती, वैसे ना कही देते हैं। अच्छा, पैदल ढकलवावा। अरे तब का बा, नाम तो गाड़ी ली नहीं।